अरे प्रधान के बाबू, बैठो, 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 बैठो। अरे, अरे, साला। कुर्सिया साले हमार का हो गया? कहो रामदेव। हाँ प्रधान। यार तू सब ऊपरा का करता है? अब जहाँ खड़ा करवाया उठे यही। अरे यार जानता चार ठी दुश्मन आ, केहू आज गाड़ी में गोली मार देता। अरे तू टेंशन जिन ले, उनकी गाड़ी गोली मारे पहले हम तोरे गाड़ी में गोली मार दे। का कहा था? अरे वो माने हमार कहे के मतलब है, अगर तोका केहू गोली मारे आए तो उसी पहले हम उनका गोली मार देब। अच्छा यार, तू हमार बॉडीगार्ड है कि दूसरे के है, ई बतावा। अरे तोहार ही। चला अच्छा, अच्छा नीचे आवा। ठीक है, आवत है, टेंशन जिन ले। तू सब यार रामदेव, यार राम लखन, तू सब का करता है? मतलब हुआँ ऊपर का करत रहे यार, मान ले हियाँ केहू गोली वोली मार देत, हम ई भी ना कहे नीचे चला आवा। आई गए, आई गए। हम पूछे इहे चाहत ही, अपने रजिस्टरवा में देख्या कितनी कॉलोनी पास भय अपने गौना में? वह 25-30 कॉलोनी हमने जान शायद पास भय बा। 25-30 कॉलोनी? हाँ। तो मान ला अगर 30 कॉलोनी पास भय, हमार कहे मतलब, हाँ। अगर एक कॉलोनी पीछे 10,000 रुपया लीन जाए तो कितना रुपया होए यार, मान ला? ये फंस गया सीएम। अरे तो 10 दूनी 20, हाँ। 5 25। हाँ। अरे दादा रे, तो 25-25 हजार नहीं है। हाँ। अगर एक पीछे 10 ठीक करबे। 10,000 लेके है ना, 3 लाख रुपया होए, हम जानते ना। और होए। हाँ। लगभग 5 लाख रुपये होए। तो वह हम सोचते हैं यार, कर लीन जाए। यार रुका, फोन आई है, देखी के फोन आई है, देखी। ये यार वो करता है, गजोधर है, का करता है गौना का? पता नहीं, वैसे ट्रू कॉलर में बतावत है, उठाई पहले तो बताई, उठते नहीं फोन हो यार। हेलो। हाँ, प्रधान बोलता है। हाँ, प्रधान बोलते हो, के है बोलता है? अरे, आशापुर गौना से बोलता है। आशापुर गौना से बोलता है? हाँ। हाँ, वो तो हमरे जानते हैं, ग्राम प्रधान, वो ग्राम सभा से बोलता है, के है बोलता है, बताओ, बताओ। अरे, हम झगरू बोलते हैं, चिन्हत ना आया का? अच्छा, झगरू बोलता है, जानते ही, जानते ही, समझ गए। बतावा, का भा? यार, आधार कार्ड बनवा के रहना है। आधार कार्ड बनवावे के रहन है? हाँ। यार, आधार कार्ड बनवावे के रहन, बन जाए, लेकिन पैसा लागे कुछ। अरे यार, बनवा देते, दौड़े पीछे देखा था, इतना परेशान भरे, इतना दौड़ा रहे। अरे यार, दौड़ा रहा, जानता ही लेहे रहा, और दुई ठी, दुई बोतल दारू दे रहे, तोका देसी वाली सब कुछ दे रहे, व्यवस्था करे रहे, तो जाके गाँव देवाए रहे, और जानता ही वो तो देवाए रहे, परेशान भरे रहा। अरे यार, करवा दे का, आधार कार्ड बनवावे के है। अरे यार, हम आधार कार्डवा वाला करवा देब, तोका बतावत ही, आधार कार्डवा करवा देब, 2000 रुपया लाग दे दे, आराम से तोका करवा दिए। अरे यार, बहुत ज्यादा मांगत है। यार, कहाँ बहुत ज्यादा मांगत है, ऐसे बतावत है यार, ज्यादा कहाँ मांगत है? और का? हियाँ देखा था, 30,000 रुपये ले रहे हैं कि आधार कार्ड नया बनवावे में। का बात करे? और का? चला ठीक है, आया फिर वोट ले, अब की बताई तो का फिर। यार, वोट तो लेबे करा, अब की देखे, ई गोलिया से गड़िया में गोलिया मार के ले वोट। नहीं, नहीं, आवा जी, घंटा रह जाती। तो देवाओ वोट। आवत है, आवत है, देखा अब की वोटवा लेके, तो वो तो वोटवा दे रहा है, जानते ही, वो तो पैसा ले रहा है। चल ठीक है, रखा। रखा। हट। हट। अरे, झगरुआ साला फोन कर दी यार, दिमाग फालतू बात बोलता है साला। एक कॉलोनी ना कुछ ना देवाब, ना आधार कार्ड बनवाब, कुछ ना करवाब। कॉलोनी करे नाम पास भरी ना। हाँ। का सारे कुछ ना करब। अरे ऑर्डर दे भाई, इनके गाड़ी में सीधे गोली मारते ये भाई, ज्यादा देर ना लागे। पागल हट। साले हमरे सटाया कि उनके गोली मारबे, अब भाई तो चल जात गोली तो। अरे, अरे, वो दुई नली आते ना, लड़बड़ाई जात है। दुई नली आता है। तो उनके जाए गोली मारे क्या ना? अरे, ऑर्डर दे, ए, अब तुरंत मारब गोली, तुरंत, तुरंत। हट साले, हट, हट। साले, गलती से मार ला, चल गया तो मैं करेजवा फाट गया तो मार साले। मार ला, ट्रिगर दब जात तो। अरे, अरे, मार दे, पीछे, ध्यान, ध्यान, ध्यान। अरे, तो मार देबा तो उनका मारबा, झगरुक जाए कि हमरे इहाँ सिनवन ताने आ गोलिया। अरे, वो लड़बड़ाई के दुई नली। वही मार ला, गलती से चल जाता वहीं तो हम गए, हमार जियरा धक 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 करे लाग सारे। इन्हन गार्ड के रख के अपने सुरक्षा भी नहीं डाले, हमारे सुरक्षा हमका लागत हम ही चलाई ले। तो ही देखी कहाँ धक धकात है। साले। साले। तू हमारे नीचे आ कि हम तोरे नीचे है, हमारे कंधा पे हाथ रख के ना यार, नेता हो गया। हर साले। साले चले क्या पहले कॉलोनी के पैसा मांगे है? रामदेव, हमार बात सुना। हाँ। हम पूछत हई, हाँ। कई ठी टट्टिया पास भया है? टट्टिया ना बोलते हैं। हाँ। लैट्रीन बोलत हैं, लैट्रीन। अरे उहै यार, जौने में टट्टिया कीन जात उहै, हमार का मतलब, कई ठे पास भा कि जौने में। हाँ, वो 15-20 ठे में यहाँ से वो कतो दीन है। यार, ऊ चले गया 5-5 हजार रुपये घरे घरे लेके आ जानता। 15,000 कि 12,000 आवत है। 15-20 हजार हमरो नामे एक आध दाएं कइ दे। अरे, होइ जाए। ए प्रधान। का भा? कॉलोनिया देवावा, हमार घर गिर गया बा कच्चवा। केकरे घरे से आवत गया? अच्छा, शिवपाल घरे केहू का? बैठा, बैठा। प्रधान। वह हमका थोड़ा थोड़ा पहचान में आ लाग। का भा? कुछ गड़बड़ लागत है। यार हटा। तो यार, एकदम बात करे दे, देखत आया हम, महिला आया है। अरे का समस्या बतावा? घर गिर गया बाटे, कॉलोनी देवावा। कॉलोनी देवाई? अरे कॉलोनी तो अबकी 30 जने का आया है, तोहार नाम ना आया, अगले साल पास होइ पाए कॉलोनी तोहार। घर अबकी गिरा बाटे, अगले साल तू पास करउबे? अरे तो अबहीं ऐसे ना आई जात, बस पास करा, कॉलोनिया पास होइ जाए। टाइम लागत है। तोका कहा था 30,000 रुपया लाइ पहुँचाए द्या, कॉलोनिया दी तोहार पास कराए। एको रुपया ना देब जब तक कॉलोनी ना पास करउबे तू। अरे तो ऐसे न होइ जात है, हट सारे, मुड़वा पे बैठ जाता। यहाँ देखा था महिला समस्या देखा था, तू आज हमरे मुड़वा बैठा था। प्रधान, बमका जिन, बमका जिन। मतलब माँ गार्ड है, तू हमरे कुर्सी पे बैठ गया है, हमरे ना समझ में आवता है। तो का कहत रहू? कहा था एको रुपया देब ना जब तक कॉलोनी ना पास करउबे। एको रुपया ना देबू। ऐसा ना बात है ना कि तोहार पासो ना हो पाए कॉलोनी, वैसो तोहार नाम ना आ पावत लिस्ट में, लिस्ट में वैसो ना आए। अब 30,000 रुपया दे देबू तो हाँ, चला हाँ, कैसो खींचे खाचे तोका हम कॉलोनिया दिवा देब। ज्यादा बोल दिया का, गोलियां मार दी मैं तुरंत तत्काल। यार गोलिया, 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 महिला या महिला गोली मारबे, फंस जाबे, मैं प्रधानी सारी खतम होइ जाए, तू यहाँ निकल लेबे, टाइं टाइं फिस होइ जाए, जाके लैट्रिन सैट्रिन कहीं साफ करबे। तो का कहा दिया, 30,000 रुपया ना देबू? नाही, ना देबे, जब तक कॉलोनी ना पास करबे तू। अरे तो कॉलोनिया पास होइ जाए, पहले नमवा जाए, उहाँ ओका लागे 30,000, उहाँ बीडीसी, हेन तेन दुनिया भर के अधिकारी लगा हैं, उन्हों सबके तो घुसवा देवे के पड़त है। ओटवा लेके जाए तो आया है, कहा कि ओटवा दई दे, का कहती जिताए, उ कॉलोनिया दई दे भाई। हाँ, तो ऐसे ओटवा नहीं दई दू, 500 रुपया लियो, और उनका जौन शिवपाल है, उनका दुई बोतल दारू दे रहे 70-70 वाली। तो उनसे मांगा ना। अरे तो उनसे मांग। राती में कड़कनाथ मुर्गो मांगे रहे खाए बिना। हाँ, देसी मुर्गा लइ जाए दे रहे। आया तू, आया अबकी 5 साल बाद फिर हो गया। अरे जा तू, तोरे जैसन बहुत जने आवे। गोली मार दी का कहत रही? नहीं यार, गोली नहीं मारा जा। यार, जे जे मिलत है हमका झंझटिन मनई मिलत है यार। ऑर्डर देवा अगर हम धा धा गोली मारब। तो मैंने साला वो फोन कर दिमाग डिस्टर्ब कर दी था भाई। ऐसा करा ना, 30 ठी कॉलोनी पास भया और 20 ठी का टट्टी पास भया ना। लैट्रिन। अरे, अरे, वह लैट्रिन पास भरा है ना। अरे, प्रधान के बहुत, बैठो, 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 बैठो। साले, कुर्सिया साले हमार का होइ गया? बैठा हुआ था, के आया प्रधान। हाँ, ला, ला, जल्दी कुर्सी ला। का भैया? एक यार, एक समस्या सुनी ना, दूसरा समस्या आ जात है। हमार लैट्रिन पास करवा। बैठो, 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 बैठो। का करे के रहने? लैट्रिन पास करवाए रहे। लैट्रिन तो का बात हो रही है, लैट्रिन नहीं बा? नहीं, हमरे हियाँ लैट्रिन नहीं बा। लैट्रिनिया तोरे के पास होइ गए, 10,000 रुपये दे दे, लैट्रिनिया पास होइ गए। तू घूस लेत है, प्रधान है, तो वह हमका देक चाही, तू लेता है। अरे तो देक चाही, लेक चाही, अरे देबू तब लेबे, ओटवा देखता है तो पैसवा लाई लू सब जनी, तबे तो ओटवा दिहू। जब ओटवा मांगे नहीं दीदी, और गोड़े गिरता है, तोका दई देब का, तो कॉलोनी का तो है, बड़ी बढ़िया का तो है। अब पाई गया, देता ही छापा था। प्रधान, नौ ज्यादा बोल दिया का, इनका गोली मार दिए अरे भाई। तू दूरी रहा यार, महिला है, बात करे दे। अरे तोहार लैट्रिन पास होइ जाई, जानते ही हमें 20 लैट्रिन पास भराने, तोहरो नमवा अगली बार लिस्ट में डलवा देबे। अगली बार वह हमका वही चाही तो अगली बार वह तू डलवाओ। अरे अगली बार वह आवे तक अब भेजा बे, एकरे पहले लड़कन भेजा खेते में जाए करें, ओकरे बाद लैट्रिन पास करा देबे। करवा देखी है तहार। 10,000 रुपये दे दे, हमार कहा था आराम से तोहार पास करवा हम दी। तोका अठन्नी रुपया न देबे। हमार लैट्रिन पास करवा, हम कुल नहीं जाने। अरे ऐसे मनई से हाथ जोड़ दे, जा तू भैया, हम तोहार पास ना करा पाऊबे। कैसे ना करा पाऊबे? इतनी खर्चा है, देखत ये 10 लाख रुपया लाग गए हमका प्रधानी करावे में। यहाँ हम सब छोट छोट है, तू तो बड़वार होई के तो खर्चा लागत है। जा, जा। अब की आया तो करे ना, लत्ता घुसा मार दो। भाग। यार, यार, इनका हटावा, कहाँ जी, कहाँ महिला आई जाती है सब। दे, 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 निसरना बहुत तगड़ा बा। यार, ऐसे महिला आ जाती हैं, दिमाग पूरा डिस्टर्ब हो जाता है। चला जल्दी कॉलोनी, पैसा हुआँ ओकरे क्या लेके आ 10-10 हजार रुपया। कुल दुश्मनी करे रहा, तब का करी, कहाँ देखा? हाँ, दुश्मनी करे यही यार, बताओ, चल।